ए सखी हो, आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। ए सखी हो, आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। ए सखी हो, ससुरे जइबे ना, कि अब हम गउँवे जइबे ना। ए सखी हो, आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। काकी हमसे घास कटावे, और भैंसिन का चरवावे, गुइया भैंसिन का चरवावे, सखी हो भैंसिन का चरवावे। त रोई सुसुक सुसुक हम घर में, सखी हो ससुरे जइबे ना, ए गुइया ससुरे जइबे ना। ए भाभी, गाँव जवार के कुलीन मेहरारू नैहरे जाए खातिर तरसत ही, और तू हई कि नैहरे जाए से डरात बाटी। वैसन कवन परेशानी, ऐसन कवन दुख तकलीफ आई जात नैहरवा जाए से तू, हैं? ये देखो, नैहरे हमहू आए बाटी ससुरे से अपने। अरे हाँ हो मोटका, सही कहत बाटी बहिनी ये तो। मने जब से तहार शादी बियाह भय बाटे, तब से तू मुश्किल से ना दुइयो से तीन चक्कर नाई गई बाटे नैहरे। अरे कौन दुख तकलीफ रहत नैहरवा, तनी बताओ, हमहू तो जानी तो। अरे सबका देखित बाटे, सब नैहरे जाए खातिर तरसत रहत, झगड़ा कल्ला बवाल हो जात है घर में, लेकिन तोहरे मुँह से तो हम कब्बो नाई सुनन बाटे कि हाँ अम्मा हो, हमहू का नैहरे जाए के बा घूमे। अरे अम्मा, का लिए जाई नैहरवा अपने, हम केका खत्ती जाई, जब सब कुछ ही हमरे ससुरे ही रखा बाटे, हमरे बूढ़ा, ननद, भौजाई, दियवर, जियत, सब ही हमरे ससुरे हैं, तो हम नैहरवा लिए का जाई? नैहरवा हमरे किए बाटे? महतारी रही एक ठो, उहो एक्सपायर होई गए, बाप रहा उहो होई गए, अरे भाई तो वही लायक है, भौजाई तो वही लायक है, तो का लिए जाई, का करे जाए वहाँ? ई बतिया तो मोटका भाभी तोसे हम सहमत बाटी। सबके नैहरे के हियाँ ई भाई भौजाई एक मेर नाई होते, कुछ लोग के तो यही मेर मिल जात है कि जिंदगिया जीना मुश्किल कइ देत है, कुछ लोग के यही मेर मिल जात है कि एकदम मूड़े पे चढ़ाए रहत है। तो जिंदगी के हियाँ ई रीति बाटे, एका लइके ना टेंशन लियो तू। अरे शादी बियाह भय बाटे, अपने घरे बाटियो, घर परिवार तोहरे यहाँ बाटे, एका देखो का करना नैहरे जाबू, हमहू काम ना करना नैहरे तो ठीक है। अरे लेकिन बच्ची, यह मेर थोड़ी ना होत है कि हाँ अपने बिटिया के यहाँ शादी के पठाई दियो, फिर ओकरे बाद ओकर ख्याल, ओकर दुख तकलीफ ना समझो। अरे आज तक के 10 साल हो जात बाटे मोटका के बियाहे, कहीं एको चक्कर खिचड़ी लेके ना आवा बाटे इनके भाई, का कहे और अब तो उनके। ए अम्मा छोड़ो हटाओ, चलो तुम रहाई दियो, खिचड़ी फिचड़ी के बात ना करो। 10-20 किलो महिया ना तो हम राजा हो जाबे, ना तो वे गरीब हो जाए, ठीक बाटे। उनके मन नहीं कहत, उनके इच्छा नहीं कहत है, नहीं लेके आवत बाटे, ठीक है। और वैसे भी हमरे लिए ही वैसा एकदम सुना बनाई है समझो। अरे चलो छोड़ो उ कुल चीज बहिनी, एका बताओ तोहरे ससुरे कैसे रहा, कैसे बीता तोहरे ससुरे? अरे मोटका भाभी, ससुरे हमरे तो एकदम बढ़िया बाटे, सब इतना भाई भौजाई बूढ़ा बुढ़ऊ इतना सुखार हिन, सब इतना मानत जानत हिन हम्मे कि का बताई। एक्के आखिर कहन बाटे कि पंचमी आवत बाटे, चलो हम्मे हमरे घरे छोड़ि आओ, नैहरवा तनी सा हमहू घूम घाम ली। तुरंते कहिन ठीक है, तैयार हो जाओ, साड़ी खरीद के लाए दीन, ओकरे बाद लाए के छोड़ के गइन हमरे वह। चलो अच्छे बात बाटे बहिनी, अच्छे अच्छे रहो, अपन नीके नीके बीते, ऐसे सब मानत जानत रहे और सब बढ़िया बाटे खाली खाल। तो भैया बाबू बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक का। अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल को सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। तो भैया बाबू बहिनी, आप लोग सोचा जात होई कि वीडियो इतना छोट छोट काहे बनावत है। का करी भैया, इसमें हम साउथ अफ्रीका में बैठा है, कामे के चक्कर में यहाँ वीडियो बनावे के समय नहीं मिल पावत है, तो जितना समय मिल पावत है उतना देके अपन थोड़ा छोटा मोटा वीडियो बना ली थे कि आप लोग के भी लोग रोज मिला करे कुछ ना कुछ। तो हो सके देखा जाए, आप लोग थोड़ा सपोर्ट करा जाए और